मानिक भाई, जय राम, जय राम। आओ भाई मक्कू, का हाल है? ठीक है भाई, यार तोहार पता नहीं चलती है। अरे अभी ये बियाहवा में भाई फंसा रहे बेटौना का, फुर्सत पाई। अरे यार, जब बेटवा के बियाह भाई कइ लिहा, तो एक आध दिन पार्टी वार्टी दइ द्या। अरे यार, जब कहा तब दइ दी भाई। ना तेजी का आलू है, कटपीसो बेच लिया, तब यार भाई पार्टी कइ द्या। नहीं, आलू तो बिक गई भाई, जौन है वह कटपीस रही, वह निकाल दी निकाल। तो कब पार्टिया करबे भाई? चला परसों, आज कौन दिन आटे? अरे इतवार है यार। हाँ, तो चला मंगर का हमार तोहार पार्टी। चला ठीक है भाई। ठीक है। ठीक है। हाँ? चला ठीक है। नहीं, परसों के देखे है, आवा बैठा मंगावा जाए। चला ठीक है। यह ठीक है भाई। आए कौनो लौंडन बुलाए के मंगावा की। चला तोहार बात यह है, आज ढेर दिन होइ गया, आज हम हो। हाँ। ए भैया, राधे भाई, ए सुमना भैया, ए भैया चौराहा पे चला जाते हैं, उहे लेते उते रम एक बोतल। गिलास और चखना। अरे भैया, उहे में नमकीन ले लिया, चार ठे गिलास ले ले भाई। जा जल्दी आओ भैया। आ गया भैया। बैठ। बच्चा का? ले आओ भैया। निहार भाई, कबई से लखत रहे। आवा लेबे तो हूँ। ला, ने जवान लिया है तो। हाँ। हाँ, रंग से पिया जाए। हैं? और का? बोला ना भाई, काम से फुर्सत पाई गया है, नहीं साला 3-4 दिन से तो बहुत दौड़ भाग रहन भाई। भाई, कम पिया करा दारू, तो बहुत ज्यादा पिएला जा। जानत हा कितना नुकसान करत है? अरे, दारू नुकसान नहीं करत, फायदा करत। पहले नुकसान है, कई बताई दी, सुन ले। बस हल्का ही पैक भाई। अरे, पहला पैक पहले लिया यार, कायदे से जौन है। तो उहे कहत है भैया, एकै नुकसानो जानत हा, कितना नुकसानदायक होत है। तो भैया, नुकसान जानत है। पहली बात तो स्वास्थ्य खराब होए। हाँ। और दूसरे सामाजिक प्रतिष्ठा खराब होए। हाँ। हाँ, और तीसरे भाई साहब ई है कि जौन है आर्थिक स्थिति से एकदम गड़बड़ाई जात है, कुछ कह नहीं सकते जीवन में। मगर तीन फायदा हुआ है भाई। ओका बतावा तू, फायदा का है के? तीन फायदा है भैया। घर में मालई न रही, हरदम चुका रही, पियत रहब्या। चोर चाई ना ही घर में तोहरे। हाँ। हाँ, दूसरा फायदा है, गाँव में टहरे निकल गया। हाँ। कुकुर पहिले न डगरा छोड़ के भाग जइहीं। जान जाए कि हमहू से बड़ा कुत्ता आवत बा। कुत्ता आवत है। हाँ, हाँ। हाँ, ई तो वाह भाई। अब तीसरा काम कि घरे में मूस न रही। हाँ। अब मूस न रही तो बिल्ली नहीं आई। बिल्ली नहीं आई। हाँ। घरे में मालई नहीं आए तो मूस का करी? और हाँ। एक ही और हमरे समझ से फायदा। हाँ। आदमी बुढ़वा के होए के पहले निकल ले। हाँ, मर जाई। हाँ, एमा बुढ़ाबे नहीं करत। ले, ले भाई, चिया। जय हो। कई दिन बाद पियत ही। अरे, लीला नहीं बा यार। हाँ, रुका। बहुत कड़ा है। ले चखना भाई। टाइट बन गई का? हाँ, पैक बड़ा बनाई दिया। ले भाई, ले अब की हल्के पैक। भाई, नशा हो जात। हाँ। बहुत तेज बतावत यह है भाई। हाँ? बड़ा पैको बनाई दिया भाई। थोड़ से और ले ले भाई। तब एक बैग उठावे। ले एक बार में खींचा, रोक रोक के न पी पउबा। हेलो। हाँ। रखा। भाई, हमरे नशा होत गया। हमरे भरपूर नशा होत गया है। मुर्गा खाए के मन कहता है। हाँ, मुर्गा फिर आ जाई। हाँ? आ जाई मुर्गा का। मुर्गा अब तू मंगावा। मंगाए दे भाई। चलो। कि मछरी मंगाई? मुर्गा मंगाई कि मछरी मंगाई? मुर्गा मंगावा, मछरी में कांटा सांटा रहा ससुर के, नेरी ओका घंटा बा। जाने भाई। भाई, हमें नशा होइ गई। नहीं, हल्का हल्का और ले। अबे परिवा फोन कइ देत का भाई, आलू लइ गया था, अबे पैसा नहीं देत, हमका लगत है। हमारी नशा हो गई है, तब नहीं पा रहा हूँ। मुर्गा आई तब लीन जाई। ई कैसे बैठ गया भाई? नशा हो रही है भाई। हाँ, तो अब बोरी बिछिया तब यार ऐसा बैठे हो। नशा हो गई ना। तेज। लेव, थोड़ा सा और लेव। चलो भाई, ले लेता हूँ। ले चखना लेब्या। ऐसे मुँह मा चीरत चली जात। तो रम आ, रम। आहा। काम मानिक भाई। हाँ भाई। लोग कहते हैं कि इनको कोई चिंता ही नहीं है। हाँ यार, चिंता है नहीं हमका तो। अब बताइए, हमको चिंता नहीं होती, तो बताइए, कल मैं कैसे दारू पीऊँगा? हाँ। जलता हूँ तो आदमी को बुरा लगता है, दूसरे को जलते हैं दूसरे लोग। अरे जलाई दे भाई, पैसा अपन खर्चा करो। अब क्यों चिंता मुझे नहीं है भाई? काहे नहीं है? बताओ। लड़का बच्चा देख रहे हैं, सब कर रहे हैं। हाँ? अब देखने वाले देखें भाई। अब बताओ, भगवान का मनई, भगवान इनका चिंता ही नहीं बा, पिए लुई सराथिन। हाँ। अरे यार, चिंता कैसे नहीं है? भैया बोलिए। हाँ, जब कुसवारी के बच्चा के भगवान देख रहा है, हाँ, तो हमारे बच्चे को नहीं देखेगा भाई? नहीं। हाँ? हाँ। लोगों की फटती है, हाँ, पता नहीं क्यों। हम किसी की बात नहीं लेते। हम भी नहीं लेते। हमें एंजॉय करने का हक नहीं है? जिंदगी क्यों मिली है? हाँ। हैं? ऐसी जिंदगी क्या फायदा है यार, जब तक एंजॉय ना करो। घर भी देखो, हाँ, अपना भी देखो। हाँ। भाई, हाँ। भाई, नशा हो रही है। अपना भी देखो। हाँ। अरे नशा ऐसी नशा नहीं होती भाई। हाँ, लेओ, खाओ पियो, चिंता मुक्त रहो। खैर, चिंता तो नहीं छूटेगी मरते दम तक साली। और बताओ, पार्टी दोगे कि नहीं संझा को? मुर्गा बने भाई, मुर्गा। अरे यार, तुम ठेल काहे रहे हो? हम गिराए देंगे। हाँ, हमसे मत लगना। हम समझ लो, हम अच्छे से सीधा कर दिए भाई। नशा तेज है भाई। हाँ। नशा तेज है। चप्पल हमारा देओ। और सुनो। रुको भाई। अरे सीधा खड़े हो यार, तुमको नशा ज्यादा हो जाती है, जब तक बुलाया नहीं तब तक जीव खाए लियो कि हमको पार्टी नहीं दियो तो क्या नहीं दियो। हाँ, क्षमता नहीं है यार आपको। चप्पल तुम्हारी है। हमारा झोला ले लो और चलो घर। चलो। लो। शाम को मुर्गा आवे चाही। आएगा, चलो। जय बजे कहो, तय बजे आओ। चलो, चलो। सिगरेट मैं ले आऊंगा। हाँ। चखना मैं ले आऊंगा। चल भाई। हाँ, और सुनो, हमसे फालतू बात मत किया करो। चलो। हम केहू के नहीं सेठीदार। चलो हाँ, भाई। अपना पैसा खर्चा करता हूँ। हाँ। चलो फिर। हाँ। धन्यवाद। मुर्गा आएगा, मुर्गा। मुर्गा आई, आई गई। हाँ। हाँ, नहीं ठीक नहीं होए हमारा। अरे हाँ, क्यों नहीं ठीक होगा? हमारा 250 रुपये खर्चा हो जाता है, पैसा फ्री के थोड़ी जाता है। का मेरा फ्री का है? हाँ, और तुम मुर्गा नहीं मंगाने को कह रहे हो कि हाँ भाई, आना शाम को, हाँ। मंगाएंगे, हाँ। बाजार आने दो। और हम तुमसे कम नहीं है, समझ लो। हम भी तुमसे कम नहीं है, बता दे रहा हूँ। अरे क्या कर लोगे यार, क्या करोगे? समझ लीजिए। हमसे तो बढ़ के कोई नहीं है भाई। मारेंगे। समझे हो? हमको गिरा दिया, कैसे गिरा दिया? मैंने दारू भी पिलाया और मुझे गिरा रहे हो। हमको गिरा दिया। हम किसी को नहीं समझते यार, तुम क्या चीज हो भाई? हाँ? हम भी कहाँ समझते हैं। और सुनिए। हाँ, हम कितना, हम खैर हमार वैसे पटरी पड़ा है। हमार सब पुदीना बोआ। किसी चीज की कमी नहीं है भाई। चलो। अब मैं आपको सम्मान कर रहा हूँ, तुम मेरी बेइज्जती कर रहे हो यार। अरे यार तुम, अब तुमसे लड़ना पड़ेगा भाई। तुम, हैं? तुम हमको समझते क्या हो? अरे हाँ। हाँ? चलो। हमारा चप्पल दो, हम जाएं। ले लो। हाँ, जाम गया है, सोचत है कि लगनी में साला अच्छा पैसा देई, लड़का बालक होइ जाई, जहन फीसी फाकड़ा का साला जौन है तो एक एक ठे मोथा निकल गया है। हाँ। एका उखाड़ा चाचा। काल मनाई कह के का गोड़ाई दे जाऊँ है चाचा, तो ठीक है। मक्कू भैया पी के गिर गा। पी के गिर गया है? हाँ। देखा मादरचोद जौन है, हम रात दिन एके बरे जौन है सोचित थी, पढ़ाई लिखाई जौन है, लड़के बालक फीस फाकड़ा का, खेती बाड़ी में हम रात दिन परेशान है, मादरचोद पी के गिरा है। चली थी भाई, देखी थी इनका कहाँ सारा पी के गिरा है। निमिया लगे हाँ। पी के गिरा। चला ठीक है। यार देखे, बतावा, उ लड़का दूसर आए के बताएस कि जौन है तोहार लड़का पी के गिरे बा मकुआ। मादरचोद हम बतावा, दुपहरिया, सतहरिया, रात बिरात कुछ नहीं समझित। लगा रहित कि इनके फीस फाकड़ा कौनो प्रकार के तकलीफ न हो, दिक्कत न हो, इनके लोग का सही समय पर शादी बियाह कइ दे। जब ये परेशान ही ऐसे करे रहित, बतावा, बर बियाह इनके कइ दे, कई दिन मेहरारू इनके पोई, इनके समझ में नहीं आवत। जवान होइ गया है, शादी योग्य होइ गया है, इनका गम तनिको नहीं ने। तेरे ऐसी की तैसी में। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे। हम रात दिन काम करत ही, तू पी के हमारी इज्जत तू करत है। बतावा जौन है। अपना गलती हमारे। आज के बाद दारू पिए हमका दिखाया नहीं, नहीं, नहीं। अब ना पियब दारू। कान पकड़ के उठा बैठा पाँच फेरी कि आज के बाद दारू न पियब। बस। साथियों, आप लोगों से निवेदन है कि यह वीडियो मनोरंजन के लिए आप लोगों के लिए बनाया गया है और आप लोग ये मक्कू जैसे शराबी की तरह आप लोग न पीजिएगा कि जिससे आपका स्वास्थ्य, सामाजिक प्रतिष्ठा और आर्थिक स्थिति खराब हो। इसी के साथ अगर यह वीडियो अच्छे लगे तो प्रेम पार्टी प्रेमी जी के चैनल को लाइक, सब्सक्राइब, शेयर करना न भूलें एवं कमेंट करके बताएं कि यह वीडियो आपको कैसे लगी। धन्यवाद।